जिज्जी हो, कमलवा का फुलवा केतना निक लागत बाए। हाँ रे ललकी, जल्दी जल्दी तोड़ चल, अबहिन घरा भसिरिया खोद के रखले, इनहू के लेके चले के बेचे के। हाँ हो हमार बड़की जिज्जी, एतनी मेहनत कइली बा, एकदम एतनी 5 हाथ के नीचे से खोद खोद निकारल बा, नारी पोटी वैसे दुई उठल खोदत खोदत। हाँ रे ललकियो के खोदन तो बहुत मेहनत लगल, लेकिन तोमे ताकत बहुत ज्यादा रहिले। अच्छा चला हो हमार बड़की जिज्जी, अब घरे चला बहिन, भसुड़ियो लेके चले के बेचे के, जुड़वा में बेच लेवल जाई, सही रही। रुक रे ललकी, जब पनिया में हाली गए तो थोड़ी औरो तोरी लेवे दे। अरे हमार बड़की जिज्जी, जहाँ तू जालू तहाँ तोहर संतोख ना परत थोरे में, थोरे चक्कर में तोहर काम गड़बड़ाई जाला हमार बड़की जिज्जी, यहू ना गड़बड़ाई जाए कौनो काम है। कौन काम गड़बड़ाई रे ललकी, या कौनो काम ना गड़बड़ाई पनिया में। आय रे ललकी, बचा, बचा, बचा ललकी, पनिया में गिरा तो बचा ले रे ललकी। जैसे मोटकी भैंसिया बोलला कि कौनो काम नहीं है गड़बड़ाई पनिया में, कौन काम गड़बड़ाई? देख ले रे मोटकी भैंसिया, कौन काम गड़बड़ाई गेल है पनिया में, पड़ल तो है चित्त भैंसिया से कहे। अरे ललकी बचा रे, पमुहस पड़ी पानी पिए तो उचर उचर रे ललकी बचा रे, देखत है एकदम बचबो ना लगत है। आय रे मैया, हम मर जाबू, अब बचबो ना रे ललकी, बचा ले रे ललकी, बचा ले मोके। आय रे मैया, मैं मोटकी भैंसिया कैसे बचाओ, मैं जाबो बचाओ तो मोटकी बचे के चक्कर में मही कहीं बोरी न दे, मोरे झौली ओली पकड़ के न बोरी दिए। आय रे मोरी मैया, मैं का करूं, मोरे आज कोई अकेलिए न काम करत भैया पानी में, मैं का करूं? अरे गोहार लागो हमार मोटका जीजी पनिया में तराती है ना रे, बचाई लो, बचाई लो, गोहार लागो पंचो, दवाई पंचो की। दवाई पंचो की, बचा लो हमरे मोटका जीजी के, नहीं तो हमार मोटका जीजी के पनिया में समाधि बन जाई। ओ मैया, फिर भसड़ियो न कहियो खोदे आ पाई, मोटका जीजी धाई ली है हमने इनके। अरे ललकी भतरा काटी, कौन इंतजाम करबी, कैसे मोके पनिया में डूबत छोड़ देबी? अरे मैया, बचा ले ललकी, बचा ले, बचा ले, बचा ले रे ललकी, मोके बचा ले। बचा ले रे ललकी, मोके बचा ले रे, मोर जनवा चल जाई, मोर गदहरवन के के देखी रे ललकी, ते मोर भगवान बन जो रे ललकी, मोर भगवान त हो जाबी रे ललकी, बचा ले मोके। हमरे मोटका जीजी के कौनो चीज में थोड़ी में संतोख ना हो रहा, ढेर के चक्कर में कुल जगह ही हुराई जाइनी। रुक जा, अच्छा मोटका जीजी आवत बाटी, जवन होई सतवे में होई तवन देखल जाई। अरे हमार मोटका जीजी, हम तोहरे निचवा दौरिया करत हई, वही में बैठा। हाँ ललकी, करू, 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 निचवा करू, हम बैठत हई, बैठत हई, करू, करू। अरे ललकी, तो आज हमें डूबले से बचाए रहली, ई एहसान तोर हम जिंदगी भर ना भुला सकी। त लेकिन हम इतना पानी उच्चे उच्चे पी लेले, हमार पेटवा तो जैसे एकदम दगा वाला हो गयल बा। अरे तोरिया हमार बड़की जीजी। नाही रे ललकी, अब चल घरे, अब हमरे एकदम दम ही ना रह गेली, हमरे हिम्मत ही ना रह गेली, और तोरे भर के अपन भसीड़ियो लेके जाए के बाय। देखत हो बाबू बहिनी लोगन, मोटकी ते अब चली गइली हो परलोक, लेकिन तो भसीड़ियो बेचे के भुलाती ना, अब कहती अपन भसीड़ियो बेचे चलाई के बाय। कहो हमार बड़की जीजी, जब तू पनिया में तराती रहल होबू, तब तू बहुत निक लागत रहल होई, कहो हमार बड़की जीजी। करे भतरा काटी, हम पनिया में निक लागत रहल, ला तो के ढकेली दे, ता जो ही तरो, तब तो के पता चली कितना निक लागत रहल हवे। अच्छा हमार बड़की जीजी, गुस्सा मत करा, चला अब घरे। चला हो हमार बड़की जीजी, एको मिनट आराम आराम ना करे देहलू हवे। अगर तलवा में बुड़त ना रहल हो तू, तो वही तलवा मन से लिया के गइल हो तू, चल भसीड़िया बेचे। हे ललकी, अच्छा चल, ज्यादा रहा दे बकैती छाटै के। कहो हमार बड़की जीजी, तोहरे मुड़ा पर से खचिया काहे गिरत ही ना आवा? अगर हमने पकड़ी तो हमरे पर से गिर जाई। चले को तो के चलू, नहीं ते रहो, हम जात बाटी। चला गई हो हमार बड़की जीजी। ले लो भसीड़, ले लो भसीड़। ले लो बहिनी बाबू लोगन हमार नरम की भसीड़िया। एकदम हमार नरम बतिया जैसन पाव के खइले चल जा, पता ना चली हमार ऐसन भसीड़िया है। लगत है ललकी आज हम बिक जाई। देख कितना बड़ा घर बा, अगर घर में से कौनो मनई निकल जात ना तो बिक जात। अगर हमार बड़की जीजी कौनो मनई मिल जात तो के बहुत बढ़िया से चूतिया बनाई जात, तो के ऐसा पढ़ाई जात कि कुल खरीद लेते। सही कहा थी रे ललकी। ओ पीछे वाली माता जी, आप लोग क्या बेच रही हो? काहे पुलिस बाबू, खाली पीछे वाले मनैया से खरीदबा, हमसे ना लेबा? तै ललकी चुप रहो, अब हम आपन बेच लेते, तोरो बेचवावत ही, तो काहे तुम चिंता करत बाटी? लाइए जरा दिखाइए, तभी तो हम लेंगे, क्या है? काहे नहीं हो हमार बाबू, देखाई भी हमार लाला हो, हमार लाल हो, हम बेचता ही देखवही खातिर। ये आगे वाली देखने में तो बहुत सुंदर लग रही है, लेकिन भसीड़ बेचने आई है। देखा हो हमार बाबू, तोरे आगे बता रख देनी ना, देख ले ही मन से लाला। ए माता जी, क्या होता है ये? अरे हमार बाबू, अबे तुम्हें ही ना पता ही का होला। अरे हमार बाबू, बहुत ताकती है, बहुत विटामिन मिलल है, एमे के खइले के बाद बहुत फायदेमंद रहला। अरे हमार बाबू, तू तो मिलिट्री मन का लौकत है, तुम्हें तो औरो खाए के चाही, तोहर हष्ट पुष्ट बॉडी अब बनल है के खइले के बाद। माता जी, इसका क्या क्या बनता है? अरे हमार बाबू, एके दाली में चाहे डाल दे, चाहे एकर सब्जी बनावा, चाहे एके खिचड़ी में डाल दे, चाहे एकर चोखा बनाई के खा, चाहे अरे हमार लाला के तिसियाई के रख दिया। ठीक है माता जी, सब रख दीजिए, जैसे जैसे आप बताई हैं वैसे वैसे अपने घर वालों से बनवा कर हम खाएंगे, खूब खाएंगे। काहे से माता जी, हमें विटामिन का बहुत जरूरत है। अरे हमार लाला, हमें पहिले से पता रहला तो तोहरे घरे औरो पहिलवा लाला दई गयल होइत, तू मिलिट्री में रहा ल्या। ठीक है माता जी, जो पीछे खड़ी हैं उनको भी कह दीजिए दे दें और हम सब बनवा कर खाएंगे। आप लोग जाइए, फिर कल लेकर आइएगा। आप लोग कल जितना लेकर आएंगे फिर हम खरीद लेंगे। अरे हमार लाला हो, तू केतना बढ़िया है रे, हमार दरोगा बाबू हया तू, हमार मिलिट्री वाला लाल हया। ठीक है ललकी, ला तहूँ दई दे। ठीक हमार बाबू, हम चलत बाटी, बिहाने से ढेर कुले लइके आइबे। इनको भी बोल देना, साथ में आएंगी लेकर। हाँ हो बाबू, दोनों लइके आइब, ढेर कुले लाइके तुहे दई देब, ताकि तू तिसिवाई के घर वाले से धई लिया, ताकि वहाँ अपने लइ जाए, वहाँ पर खूब खाया। तहार तकियतिया बनल रही है बाबू हमार। ठीक है, अब चलत है बाबू, जैसे जैसे बताई के गइली है न, वैसे वैसे अपने घर वाले से बनवाई के खाब, खूब आँख उलट उलट, एकदम जीभ लुप लुप बाहर निकाल के। घरा में तो ओकर बहुत बढ़िया खुशबू आवती बाय। जवन जवन बताए के गइल बाटिन, तवन तवन हम तो बनवा भइनी अपने घर वाले से, चलत है अब खूब खाब हमें। अरे मैया, अरे मैया, ई बुजरी काव लाला दई के चली गइलिन। जब से दे दे गइल हैं, जब से हम खइले हैं, हमार पेटवा एकदम कुचुर कुचुर, गुड़ुर गुड़ुर, एकदम एम गज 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 करत बा। हमरे समझे में ना आवत बा, एको का भयल बा हमरे पेटवा में यही में। लगत है अब हमें बाथरूम में भागे के पड़ी, तब हमरे पैंटवा में होई जाई अब। अरे, उ हमें लाल लाल कुल बनाए के हमें चूना लगाए के चली गइनी है। का बताई, उन्हें ने आज मिल जातिन बुजरी, यही लठिया लठिया, डंडवा डंडवा धोए नाई तो उन्हें इनकी। कुल कहत रही, "बाबू, बहुत विटामिन मिली, तू बहुत मिलिट्री में रहल, तुहा खाए के चाही।" बतावा, जब से खइले ही हमार तो एकदम देह अब घटी जाई एकदम, जब हमें बार बार बाथरूम में भागे के पड़त बा, एकदम हमार पेटवा एकदम निकल गयल बा, फूली उली गयल बा। का बताई, वही सथवा में एक ठी छप्पन छुड़िया रहल, वही के मारे हम शौक के मारे ज्यादा खरीदू लेहनी नहीं हमें। अब का करी, लेकिन तोहने के इतना चाहत रहल है बुजरिन के। आज उ आ जाए कुली, आज यही दुअरवा पे बैठ के उन्हें के हम निहारब, जब आज होइहैं तब उन्हें के बताइबे। हमार देह एकदम से झूली उली गयल बाय। देख ली रे ललकी, कलिया कितना बढ़िया से जादू कइनी, कितना बढ़िया के अपने झांसा में लपेटनी है मिलिट्रिया वाले के। हाँ हो हमार बड़की जिज्जी, कलिया तो कुल बिक गई लालिया, कुल कलिया अकेले खरीद लिया ना, आजो मंगल रहना, आजो चलल जाई, दई देवल जाई और फिर भाग चल जाई आराम से घरे। हाँ जी ललकी, देखत ही दूरवा से, देख मिलिट्री बाबू बैठल बाटे अपने दुअरवा पे, लगत हमने का गोरता है नु। हाँ हो हमार बड़की जिज्जी, लगत हमने बहुत जमी गई भसिड़िया। हाँ रे ललकी, वैसे पौनारा वाला हमने खोदले है रहनी है जमे वाला, जौन की जमी जाए एकदम खइले के बाद मजा आ जाए। हाउ भसिड़िया वाली अवथिन का ननियवे लइके? आवा ए बुजरो, ले ले आवा, हम लाठी लेके तोह लोगन के इंतजार करत हई, आइ जा बुजरो। ओए हो हमार मोटका जिज्जी, देखत ही हुआ मिलिट्रिया वाला हमनी के कैसे गरियावत बा दूरवा से, देखले के बाद एकदम जैसे लगत हो कि कुछ दिक्कत ही होई गईली। एकदम से उ मिलिट्रिया वाला ललकी लगत एकदम चूतिया बौखले बौला में हवे। इतना इकट्ठा खाई गेल होई, गरम के नाते ओकर पेट झरा गेल होई, जवन तब हमनी कैसे कहत बाय। हे हमार बड़की जीजी, तब भाग चला से भगल है छुट्टी है, नहीं तब खदेड़ के मारी वारी तब का कर भागू अगू ना मिली। नहीं दूरा में ही जबन गली मत बाय। रुक जा ए नानी लाला, ए बुजरो लाला, कहाँ भागत हऊ? आव तू ना आवा, फिर आज भसिड़िया चाहिए हमें, आवा भसिड़िया दे दे आ। अफीमे के बत्ती लइके घूमती हऊ, बाऊ लाला कह के एकदम सबके चूतिया बनावती हऊ। अरे हमार बड़की जीजी, हमें तो बहुत डर लागत बाय। चल ललकी, ढेला वाला मन की से सीधा भाग चला जाई, खदेरी ना पाई। वैसे ओकर रात भर पेट झरल होई तो वैसे उ तो कर देह में सती ना होई, लेकिन तब वो डर रही पड़ी। पाए जाए रे ललकी, बहुत मारी हमें के ढेलवा में ढगरा ढगराए। ठीक हो हमार बड़की जीजी, अब चलता है तनकी सपहिया के कुछ तनकी चमकावत चलल जाई। अपना जवाने के हमने रंगबाज हई हो हमार बड़की जीजी, न डरायल जाई सिपहिया से। टोपिया दैले रे सिपहिया तोर झरत पेटवा, झरत तोर पेटवा, झरत तोर पेटवा, टोपिया दैले रे सिपहिया तोर झरत पेटवा। हाय देख ला नानी लोगन कैसे गाना गावती हैं, हमार पेट झरत बा, ते लोगन गाना गावती हैं, चमकावती हैं बुजरी ले ले। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। हमारी कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। आप लोग हमेशा कॉमेडी वीडियो मस्त मस्त देखते रहिए। और हाँ भैया, बहिनी, बाबू लोगन, हमरे वीडियो के अपने नाता रिश्तेदार में शेयर कर दिए। इस कॉमेडी वीडियो के देखने के लिए आप सभी का धन्यवाद।